नलिया है का हो? हाँ? तोहे का लागत है नदी में का? हैं? नल, नल, केकर नल है हमार, हमार केकर है बताओ? अरे यार, विचित्र प्राणी है, हम तो खाली पूछत है, नलिया ही है का? नलिया हमार ही है। हाँ। बहुत बकलोल सरवा। इतना दिन बाद मिस्त्री मिला ना, बिना बनाए जाए जिन, बताए थी बनावे के। का, का? नलिया उपरवइबा का? अगर हमें पकड़ा कोशिश करबे ना, ये पर घस घस दोनों दिन ना बताए थे। ए, कस को दे रे, बिगाड़, बिगाड़, धाई धाई, बस छुए आवत है, चल निकल, चला, चला, चला। चेक करत रहे, बंद। अरे चला, ठंडी तुसे जितना भी तो घूमत हम जानत है कहाँ घूमत है। सोचा जरा जाए मिले ले घुसर जाई। हमें मालूम कुल है। इ नलवच्ची ने 1901 में गड़वाए रहे हैं, जाने? 1901 में। और एकर कार से नहीं रहा, पानी एकर चीनी फेल। अरे आराम से बोला यार, कैसन चिल्लात, हमरे ना समझ में आवत है। जैसे पानी एकर चीनी फेल, यही नल ने पूरा जिला पानी पीत रहा, पूरा जिला। चीनी डाले रहा का मन? अरे चीनी ना, चीनी ना, पनिया देत रही। ऐसे ना पूरा जिला पानी पियत रही। सोचे कि एक दाई बिगड़ी दोबारा बनवाए ना। मतलब ई नली से पूरा जिला पानी पियत रहा? पूरा जिला पानी पियत रहा। अरे। हमने जब बिगड़ के देखा ना, सोचे कि अब बनवाए दी ने, हट गर्मी आएगा, भैंसियों से नहवावे पियावे से अथ हो गई ने। ते ऐसा ना जाने, एक बात बताई दे तोहे, ई बनवावा जिन, एके उपरवा के फेंक दे। का ऊपर रे? तू बनावा या उपरवा, हाँ बतावा। अरे यार, हम बनाई आई, बिना मतलब के पैसा देबे। ई छह नंबरियवा नल हउए, एकर जमाना खतम होइ गया, बड़की वाली लगवावा। एकर जमाना खतम है, भले चाहे खतम। इतना मीठ पानी देने सबके शुगर हो जाते हैं, जाने? सबके शुगर हो जाते हैं? हाँ, सबके शुगर हो जाता, बहुत मीठ पानी देते ही। तो हो भाव का शुगर? जाए, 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 जाए। अगर हमरे भरा संभाल नहीं जाए, हाँ? और जगह जगह शुगर बने, उजिया ना, तुरंत मर जाएंगे। अरे भाई, पानी देत है कि जहर देत है वो? अरे पानी देत मीठ यार, एके मतलब चीनी महंगाई है अगर तब नल बनात नहीं के ना बनवाए। अच्छा, एके बनवावत है, एमे से मीठ पानी निकाल के चीनी के काम खतम करबे। हाँ, यही चाय बनवाए। इसने हमार जब बाबू रहे ना, ई के चीनी न रहे ना, ई के चाय बना के दे दी ना, यही चाय पियत पियत हमरे बाबू शुगर होई है। तनी एहर आवत है, ऐसे नहीं हो रहा। अच्छा, हाँ, हाँ, ठीक, ठीक, ठीक। कहो राजू, तू डॉक्टर, डॉक्टर है का? एक डॉक्टर, हमार डॉक्टर है। डॉक्टर ना है, हम कही भाई सपना त हम ना देखत है, एक नहीं तो ही मारे है हमके। अगर सपना देखे हो मारत, हमार हाथ कतौ जो लोग दिवाली वाली फट नहीं पड़ जाए, लेकिन तोरे पीठी पड़ा है। एक नाते कहे ना कि भाई तू कहा था एमन से पानी ना, चीनी निकलत, इतना मीठ पानी है। हाँ, बहुत मीठ पानी। तब हमें विश्वास ना होत रहा, एक नाते तोहे मारे, हमके सपना अपना ना देखत है। ओके, बनाओ, जल्दी बना, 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 जल्दी बना, बना, अब देखा काका, एक बात बताई दे। हाँ। ई नल होइए बहुत पुरानी, एकर कौनो अरे यार, पुराना हो गया, जे मतलब कि पानी नहीं देते ना, पानी ना दे। अरे भगवान, बने कैसे, एकर समनवा कौनो मिले? हाँ, चाहे जहाँ से लिए, तू मिस्त्री है ना, लिया तू। इतनी पुरानी नल लगवाए है, एमन कुछ एकर सामान वामान मिले ना, के ऊपर वाले फेंक दे। रॉयल ब्रांड है राजू के, ई का कुल मिल जाए सर सामान। सर सामान का मिल जाए, हमरे समझ में ना आवत राजू, तू नौटंकी फनवाई दी है। हाँ? रिंच पाना रखे है कि नहीं? हम जितना हमार रिंच पाना बा ना, कुल बड़की वाली नली है, एकर नाई है। हाँ? हाँ। का मिस्त्री बनावत है, का नलिया? नहीं, बिगाड़त है। कैसे ना गरमात है? तो गरमात का है भाई, तोहार बबुआ वंड बंड बोलत हैं, तो हम आके पूछत है कि बनावत है कि बिगाड़त है। हाँ, बना, बना। बना तो बढ़िया से बनाया भाई। जवन चीज सामान न हो, बताई देली है आए। अच्छा, सामान ले आइबे? अरे यार, जवन हवे नलिया में जो तू कहता हर पाना पेचकस नहीं कहते हैं। नहीं, पाना पेचकस ना, नलिया की बात करत है। और का यार, जौन बिगड़ा? कौनो बात ना भाई, सामान लिया दे, बस बड़ी अच्छी बात बा, काहे से कि एकर सामान वामान मिलत ना है, बड़किए नंबर, बड़किए नली के सामान मिलत है। नहीं, ई कौन बात है, प्रधानी में कुल मिलत है। अरे, प्रधानी कोटा के ना है यार, सरकारी आदमी, हम है मिस्त्री, तू है, हम जानत है ओकरे बारे में। पहले वाली नल अब आज 10 साल, 10-5 वर्ष पहले का। हाँ, तो पहले वाली जब नल रही ना, तो उसमें इंदिरा गांधी रही, इंदिरा गांधी मरी है ना, उनकर सरकार ना है। इंदिरा गांधी वाले सरकार में लगा है। ते सरकारी, सरकारी यार, तू कैसे इंदिरा गांधी के आत्मा ठोए और एक दे दई है। सामान तोहर सबे के लियावे के जिम्मेदारी है। एमन जौन खराब होए, हम बताइ देत हई, बस बात खतम। पैसा तू देवा, सामान हम सब लियाए। कैसन हम पैसा देई भाई साहब? तू प्रधानी कोटा से आए, प्राइवेट आए? प्रधानी कोटा से हम आए, सरकारी मिस्त्री आई, देकर ना है। हम बड़की वाले ना लिखे, भारत कंपनी वाली के। कब आओ? ई कौन बात है? चाहे भारत कंपनी हो, चाहे कोनो कंपनी, लेकिन मात्र ना बनाओ। भारत हो, चाहे टाटा हो, हमसे ना मतलब। नाही तो पहिले बतावत है, सामान वामान एकर मिले ना, हेर तोहे लियाइबा, हम खोल देत है, बस बात खतम। ना यार, देखा तू चला जाबा संगे संगे ठीक रहे। हम कतौ जाब ना, अब आज छोड़ चलू देब हम। काहे से कि नल बनाइत ना, तू एकदम जान ला गाड़ी के पीछे पीछे लगा रहा, दिमाग हमार खराब कर लिए, तब हम आए नहीं, यही आओ तो पूछा, नलिया यही बाटे। नलिया तो बताए रहे ना, तू यही बाटे, तो पगला कोशिश करता राजू के। अरे रिंच पाना बा भाई एकर। ए यार, मिस्त्री तू है। अरे तो मिस्त्री हमारी बड़की नली है यार, एकर थोड़ी है। मतलब है मिस्त्री। अरे भाई साहब, मिस्त्री मतलब का होता है? अरे मिस्त्री है यार, लेकिन हमरे पास रिंच पाना एकर ना है, बड़की नली है यार। लेकिन मिस्त्री का मतलब का हो, समझा था कि ना कुछ? हाँ? मिस्त्री का मतलब का होत है? बिगड़ा चीज बनवे, जे बनवत उहे मिस्त्री रहता। हाँ, तो मानत है बिगड़ा चीज। मिस्त्री पोंछ है। अरे, हम बनावे तो तैयार है यार, सामान ले अइबा, एकर सामान कहाँ से, एकर सब इ नल नाय बनत ना, एकर काम खतम होइ गया। अरे, बता कनी का घच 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 लड़ा दे लगे। ए, तो कोनो सुना, हमार बात सुना। तो देखा, एके उपार फेंक दे, एके बड़की नल गड़वाए ले। अरे, तू अरे, दे यार। तेरी हरामी सारन की। एक नट तू ना खोल पाओ, तो कौन मिस्त्री है? 2.25 दिन तक खाली बनाओ तू। हाँ? पान करी कर रिंच पान ले छलक जाता बाटे, बिना तेल लगाए। रिंच पान आई बड़की नली खो। तू सब ये समझे कि नहीं आए? अब कैसे बिगड़ गई भाई, कैसे बिगड़ी? तार सब की चीनी दे वाली, शक्कर दे वाली नल। कैसे बिगड़ी बाबू? अरे कैसे बिगड़े है? पतोहिया बिगाड़े ना, पतोहिया बिगाड़े है। हे बाऊ हे, मैं नहीं बिगाड़ी, ये बिगाड़ी है, ये हरदम आके घचर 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 करके दबा दबा के पानी निकालती है। घचर घचर। हुम्मुस के तू चलावत रहो कि हम चलावत रहे? हे, ज्यादा मत बोलो, तुम ही चलाते थे एकदम, एकदम, मतलब ऐसे चलाती है जैसे ये फूट जाएगी। ज्यादा मत बोला, घचर घचर तू ही तो चलावत रहू। देखा भाई, घचर घचर पानी चला ही गड़बड़ाई है। कौन बात है? ढका ढकर मतलब ढका ढकर, ढका ढकर। उस दिन रात को 12 बजे ये पानी लेने आई थी, तभी बिगड़ा। मैं 11:30 बजे आके देखी कि तभी तो सही था, ये 12 बजे आई पानी ले, उसके बाद ही बिगड़ी है। ए, ज्यादा झूठ मत बोला, तब तो सही रहा। आओ लोटिया लेके आधी आधी रात के पानी पियत रहो तब ना आई। हाँ, 12 बजे के बाद ही खराब हुआ है, समझा? हमको मत लगाओ अब इल्जाम। 10 बजे खराब भा रहा। ए भाई साहब, ए, हमरे कपड़वा जो ना कचकच पचपच जिन करवावा, हमार मूड बहुत जल्दी पिराए लागत। तू बनवा भाई साहब। मेहरारू की चाहे सुन के, नहीं शांत करा रहा है। ना भाई, दिमाग से फेल हो जाए हमारा। जाना तू आयरन भरी पानी? हाँ भैया, हम बोल रहे हैं ना। ये देख रहे कुछ कुछ हाथ लेके। तब का, हम 11:30 बजे आए थे तो तब तक तो सही था, हम पानी लेके चले गए। 12 बजे के बाद आए तो बिगड़ा हुआ था। इतना दिन तक हम सब यूज करे, ना बिगड़ा है। और जब से तू आओ तब नली के मार एकदम रग रग नाते तोड़े हो तू। हाँ, अपना मेहरारू ठीक है, खराब। हे सारे के, का रे? जवन तमाचा मारा बस बन रही, तो पहले निकल जा, बता। लेकिन बाबू तू समझे, जब बनकर भतार फोन नाई करते बम्बई से, तो काहे गुस्सा कुला के नलिया बुता थे, इतना बल भी नलिया तोड़ देता है ना। अरे यार, हे भाई साहब। जब देखा तब रुआवे में रहत। तोरत भी, तहुत बाटे घर, तो मेरे काहे तोरत है? हमार मेरे कुछ तोरे से राज बतिया होता है। अरे, आप पनिया भरत, नहीं भरत। पनिया भरत, लेकिन जो कहा थे कि 12 बजे रात की का, 12 बजे उठ का करते? ए, हट जा ना, डंडवा संडवा फूट जाए। ओके, बचा। चढ़ाए आवत है चापे एकदम। ओके, बचा रे, बचा रे। नहीं, इनका ज्यादा ही लोला चलत बाबू ने समझाई दी है। कौनो दिन हमारा हाथ उठ जाए। ए, एकर मत समझ, एकर मतलब कहते कि पर हाथ देबे, जौन तमाशा मारब ना भाई, मरन, मरन, अपने कुछ हट छोटिया के ताका। आखिर हमार मेरा ए भैया है, चला ठीक है, हम मेरे वजह से ये टूट गया, बिगड़ गया, ठीक है। और बाबूजी, हम आपसे एक बात पूछें? हाँ। क्या सच में इसमें से पहले चीनी वाला पानी निकलता था? अरे हाँ, ये ना, एक नन्ना, हाँ। एक नन्ना, अरे एक दिन ने चाय पिए बदे कहा, तोरे घर चाय बढ़िया लागत ने, उन्हें एक दिन चाय पिया पिया ई नली की ने, ई पनिया मीठ दे, चीनी ना लिया है, वही चाहिए बना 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 पिया पिया तो नहीं मान जाए। ई लगे मारे। हाँ, चीनी निकला था, रोक लूहू। पापी है का यार? हाँ, मतलब वो मनता ही ना रहे। ए यार, तू बनवा भाई से, तू अरे बनाई के घंटा बनाई, कच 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 करत जात है कपारे पे। शांत रह, बता बनाई कैसे? एक पे कर रिंच पाना नाई बाटे। और छुए के नल नाई है हुए। जाके नदी से पानी लेके आओ। नहीं, तोहर मेहरारू छुए, हम ना छुए। अरे भाई ने देखा, अगर हमारी रिस लग जाए ना, भाई, हमारा जवान तोहर हमेशा जरते ही रहत है। यानी ए, देखा दीदी, हम तोसे ना मुँह लगे चाहते ही। बड़ा मुँह लोला चल, मुँह ना लगे चाहते ही। हाँ, पकड़। ए, मिस्त्री है। ए, अरे! बाबू! ए, बाबू! ए भैया, थोड़ा सा देख के यार काम किया करो। अरे देख के का, हम तो पहले नहीं भरा गए तो यार चाचा भर खा उसमें बीचे में। अब देखा तो ऊंचा थे, एकरे बावजूद खड़ा हो गए। हे भैया, तोहू हट जा। फूटा ना, बच गया। बच गया। अच्छा। देखा, ये तो मना करे, हम मना करते, एकरे बावजूद वाइक चढ़ जाते हैं। कह दे कि डंडा के सामने जिन आवा, अंडा फूट जाए, लेकिन मानत है ये। कौनो बात ना, मिस्त्री, माई तुम्हारी अब का होए वो चीज। हाँ, बनाओ तो। अरे हे भाई साहब, तोहरे ना, अब ना फूटे। हम लात लगाए हैं। अच्छा। समझा कि नहीं? का पता लगे कि फूट जाए। तो बन गए भाई साहब। अरे यार, जब खुले तब तो बन जाए। ए यार, कब तक तू खोलबा? अरे यार, एमे तेल पानी डाला ही ना यार, कैसे खुले? हाँ। क्या भाई? पहले मट्टी तेल जमाना, लेकिन अब ना बाटे। जैसे मन वैसे खोला। तोहर औजार चोखोर ना, तेल दे तब तोहर काम होए। हाँ। औजार हमार जौन हौ ना, मजबूत बा, छोटकी नली। अरे मजबूत, अब तक खोल ना दियो तो भाई साहब। छोटकी नल न संभारी पाए, बड़की नल जौन बा ना, उहे हमार औजार संभारी पावत। अच्छा, अच्छा, इतना। अरे देखा भाई, अब बड़की संभारे, फिर ये सोच अब छोटकी संभारे के है। यार, हम सोची सुनी सरकारी में हर काम पूर होइ जात है, अब ये छोटकी बड़की तो है, देखा 100-200 चाहे यार से तो बोला, हम सब दे दे, वो बात नहीं करे। नहीं, वो तो चाहबे करे भाई साहब, काहे से कि सरकारी कोटा में ना आइबे, ये सरकारी कोटा में ना पैसा यार, सरकारी नल लगाओ कैसे तो? अरे सरकारी नल लगाओ यार, कौने जमाना के लगा बाटे? हमें नहीं लगा तू पैदा भरा जब लगी रहे होए, ते पैदा भरा है न? हाँ, हाँ, ग्रहण पैदा भरा हो, पैदा ना भरा है। हाँ, आया है। रुका रहा, नल बनवावत है भाई, आई थे। जल्दी से बनाओ भाई साहब, वो जाए को हमें काम में फोन आवता। एक बात और, ये पैदा भरा ने, उहे पाइप ढो ढलिया हमरे लगे, और पाइप ढोवाला क्यों नाटक करना बात जान लिया बाबू, नल बने के बाद ताला मार दे, चाबी हमरे लगे अब रहे कर। हाँ, हाँ, ताला मारबे, बन रही है, टोपी मार के। हाँ, हमार पूरा संपत्ति खाए खातिर ताला मारबे। केतना ताला मारबे? जाओ ना, फिर भी यार, हम उसके तोड़ देंगे। अरे, तू तो फिर बने। मैं नहीं तोड़ी समझी, तुम्हारी मेहरारू तोड़ी है। ए, देखा, अरे, पहले कट, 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 कट। देखो, मैं भी कैसे तोड़ते हो। गजर, गजर, गजर करे बाटी। हम बीच में ठीक है, नहीं तो। नहीं, नहीं, पूरे खुद और हमको इल्जाम लगा रहे हैं। इल्जाम लगाए बैठे ए, देखा भैया। ए, भैया, भैया का कपड़ा चढ़ जा। ज्यादा होंगे तो चढ़ ही जाएंगे हम। चला जाई क्या? गजर, गजर हमेशा करे रहा तू। बनवाई ना जानता काम। अरे यार, बनवाई जाने भाई साहब, हमार खोपड़िया उज्जर हो जाता है, कर जाते। ए यार, तू अपन काम कर, सब लड़ाई के यार, चल यार, जो हरिया लड़ावा ना, हरिया होने से मैं काम कर अपन। तोड़े हो, मैंने तो नलिया भी झगड़ा, नलिया। तेरी भाई ने हमार को समझ जा, उठा के फेंक दे, पता कर, शांत रह। समझाए ले। शांत रह। बहुत ज्यादा न बोलत है। शांत रह, एक तो सरवा सही है, ज्यादा बोलत है। हाँ, मारो फिर, देखो तुमको कैसे पुलिस में डाल देते हैं। डाला पुलिस में। नहीं है तो सब लोग मारेंगे धरेंगे, हाँ नहीं तो। तुम्हारी मेहरारू एक बिगाड़ी है, इतना बता दे रहे हम। हाँ, हाँ, कहे ना। तो है, तू जानत है। ए कक्का, फोफर करे वाला रखे है। एमन जंग लगा, जंग। उ रहा ना? हाँ। उ रहा, लकड़ी बनाए रहे, उ सार धीरे धीरे सरवा घून खाई ओके। तैली जाऊ कुछ डाल देते ना, भक से नहीं भाई खुल जाता है नटा। बड़ा टाइट है। अरे यार, तू मिस्त्री है, तो हाँ लिए रहा क्या? तू हमसे काम मिस्त्री है कि बहुत करी आए हैं? यार, मिस्त्री है भाई साहब हम। लेकिन हम एकर देख रेख नाहीं करी तो बड़की ए यार, तू एक नट अबे तक नाहीं खोल पाया, तू अरे यार, जंग लगा बा। आज 70 साल से नल बंद पड़ी बा, जंग लगा बा, कभो नाहीं कहा कि मलिया एक चुआई जाई अपन। चक्कर में भवा है। आया तो बतिया भाई। अरे तो ही चुआ, नहीं चुआ, नहीं सब चुआ। हाँ, जब चुआ समय तब मिलत रहा, ना चुआ समय ना मिलत। एक्का बूंद अगर चुआ रहा होता ना, भक से खुली हुआ तब तक। अरे हमरे पल्ले बा, जौन हम चुआ, जौन ओकरे पल्ले बा, उ चुआ भाई। ए बाबू, ए, ए, इनके बोले इन चुआ देंगे। हाँ बाबू, झगड़ा करके चुआ दे नहीं। लेकिन क्या चुआऊं? अरे भगवान। का भीतर चुआवे खाओ? अरे यार, तेल, मोबिल भाई साहब। चुआवे के नाम पे चुआवे, चुआवे, कोसी, कोसी भर के चुराए के रखे ले, ये चुआवे। अरे हे, कहाँ कोसी भर के गाड़ी भरे, अरे पेराई के आवत है, पेरावत दे। अरे हे, पगला सरऊ तेल नहीं कहत, मोबिल कहत है, कड़ू तेल नहीं कहत है। कड़ू तेल से काम नहीं चले मिस्त्री। मोबिल रखे है, दू चक्का वाली, जरल की मोबिल ये। नहीं। उरा, हाँ? उरा, ए, उरा। रखे रही, इनकरे बियाह में हाँ, रहा, बोले बात है। ए, जब मोबिलिया पलटवावत, का करत हो? हाँ, रहा। हमार हाँ, मैं ही सब चाप जाती हूँ, सब लोग मुझे ही बस इल्जाम लगाते रहो। हमरे देखा, हमरे मोबिल रहा, ओके, अपन हम दीवार पेंट कर दी उसे, खत्म, चला। ऐसा ना हो, थोड़ा कस मोबिलिया मंगाए देबा ना, तो भक से नहीं डाला, बाहर नरम हो, खुल जाए। अरे, कहाँ लेके आई यार? थोड़ा बहुत रख के अपन बार पेंट करी, तो से यार, डाई लगाई, तो से कहाँ तो लेके आई हम? अरे, अरे, मैया, देखो, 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 तभी तो मैं सोचूं कि मेरा मोबिल काहे दिन ब दिन खत्म होते जा रहा है। तो चुराए के रखे हो, लिया ही ना, इसका सब डाला जी। वही के राज खुला है। हैं? चुआवे का, का तो मैं कहाँ से लाऊं? हैं? अबे हाँ, नहीं लाऊंगी मैं, नहीं लाऊंगी। जब ताला चाबी तुम लोग अपने पास रखोगे तो कहाँ मोबिल नहीं हम? मोबिल बतावा जरा, मोबिल जब चुराई चुराई रखा जाता है। तू बनवा भाई। ए, बना ही का यार, खुले तो ना, ग्रीस रखे है, ग्रीस। ग्रीस, ग्रीस काम कर, देखा, थूक लगा, काम करो। हाँ, थूक, थूक, थूक लगावा, थूक लगावा। रखे हैं, जो रखे हैं। थूक लगा, काम करो। थूक लगावा। थूक दो पे। अब इसे तनी जल्दी करा, लेट जिन करा भाई साहब। तनी हट जा, हट जा, हट जा, हट जा, ने फूटे ने, धस जाए हाथ में। प्रेशर बंद का मिस्त्री? प्रेशर ना यार, एमन कुल जंग लग गया हुए, पहले जंगवा खुले। अरे! का तोरा तराजू के एके बनावा यार, खाली खोला, ठोका, ठाका जिन, सीमेंट एक बनावा, लोहा थोड़ी बाटा भाई, ठीक है, ठीक है, खत्म काम, खत्म कहानी। ते के कैसे चलब? ऐसे, ऐसे उठाए वैसे हम ओके। एक काम करा, तोहे खोल दम बनाए देत है। हाँ? खोला। मिस्त्री तू है, खोली हम तो मिस्त्री हम है, हमें खोले दे। हाँ। जवन सामान मांगे थे, सामान ले आए दे। हाँ। और ज्यादा हमारे कबारे कच पच, पच पच करे जिन जा। एने सबे कौनो काम धंधा ना आइबे, आइ गए ने, मुँह ले ले खड़ी होइ गए कपारे पे। कौनो भी सरकारी मिस्त्री होय, चाहे जे होय, अगर उन्हें बोला लो, खाली अपन दिहाड़ी पकई हैं, काम तो जनते नहीं, घूस पताई दे मिस्त्री हो चुका है, तो कहाँ से बनाई पावे? हमें तो लागल भाई साहब, तोरे मेहरारू टेंशन चापे बाटे, जल्दी से खोला, चली ठंडी गरम करी, गरम करी, तो जाई ना, ये बात हो तोरे दिमाग में। ए, हमें तो लागत ने, हमें तो लागत तोहरे टेंशन चापे बा। ये कैसे अपने पतोहिया के फंसाए ले आई तो ठंडी में मजा ले। ए भैया, ए, थोड़ा तमीज नहीं, तो नहीं, पहले के तमीज से बोला, हम बहुत हरामी मिस्त्री है, बता देते हैं। सही में का? छोड़ जा दे भैया। हाँ। अंडा बंड जब बोले, हम जानला कि हमसे बर्दाश्त ना होत। कहो मिस्त्री, घुस देख सरकारी में का तो? काहे के? ए राजू, तू नट नहीं खोल पावत। अरे नटा में जंग लगावे यार, अरे यार, अब तक कहाँ कहाँ जंग छोड़ा देते ना, तू एक नटे जंग नहीं छोड़ा। एक काम करा हले। तू कितना जंग छोड़ा है? हला पकड़ा। रात भर चला, तू जंग छोड़ावा था। पकड़ा, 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 खोला। चला, देखा, तू छोड़ावा। हाँ? खोला। हमें पकड़ देबा हमें? हाँ, तो खोला तो पकड़ देते, खोला। देबा हमें? ये खोला पहले। खोला, अपन खोला, खोला। पकड़ा, पकड़ा, खोला। चापे जात है एकदम। कह दे, ओके, अपन तोन संभाले। तू बहुत शांत रहा। खाली कहिए सरकारी है, सरकारी, पता है सरकार तू सब लूटत है राजू। तोहे कोनो काम धंधा हो चला जाता भाई साहब ने, बड़े जल्दी काम हो जाता। ना तू सरकार तू सब लूटत है, बतावे खन्नट खोले दिन बिताई देबा कब? हाँ प्रधान जी आ गए काम कइके, दिहाड़ी पक गए। हाँ? दिहाड़ी पकवाई ना आई, आई यहाँ हम्मे दिहाड़ी चाहे 300 रुपया चाहे, और बने तब, वैसे ना ले। बने तब देब, ना बने ना। हाँ, तो बने तबे लेब। बने तबे लेब। हाँ। अरे, हे डालू दे बाहर से देनी। लात मार भगा दे। जनता ना आवे हम भाई। के ये दोनों पैपी, पैपी मारे है, भुलाइए। कितना हम सब पैसा देबे? अरे, जब बने तब देबे ना, कैसे नहीं देबे? प्रधान दे। अरे, प्रधान का घंटा एकर प्रधान दे ही। ये प्रधानी कोटा में ना है, बड़की वाली में। ए यार, तू प्रधानी में तो यार, तो बाबा की एक बात सुन ले, 1919 प्रधान जब दे रहे, हमारे घरे यह नल दे रहे, बची रही है। काहे सरकारी बड़की नल ना बची? अरे, ओ नहीं, सब एक में जब लगी रही, हाँ। तोहार नल बिगड़ी रही, हाँ। उसमें केकर सरकार रहा यार? सरकार के हो रहा, लेकिन हमें उ नल ना मिली, बड़की छोटकी मिली रही। बड़की जगह छोटकी मिली, छोटकी जगह बड़की तो बनावा। तै सरकारी मनई है क्या यार? अरे, सरकारी मनई है, तो हम एक में तो थोड़ी है, बड़की नल है। अरे यार, फिर वही बात कर। ए, बात थोड़ी। बाप रे! गरजत का है, बनइबे की गरजत है? चाप दे भाई, ये मुँह भलिया खा पसे नहीं। हे मिस्त्री। देखा है ना, जैसे डाइन। कब हो कोनो काम हो, देखे ना यार। हमरे मेहरारू। चाप दे भाई, हलिया रिंच, बताई देत है। अगर हमार खोपड़ी खा जाबे, करे सारे, बायलर सारे, मने और सारे कपड़े फाड़ गए। बकलोल सारे, हम सरकारी मिस्त्री है, बड़की नली के कर आई रे, जौने सर में लगी रही, वो सरकार दूसर रही। और पहली बात, जौन कह रहा है, हमरा गाड़िया पीछे में दौड़त रहा, बस चल बनाई दे ना, बस चल बनाई दे। ना बनाई, सराऊ अब जा। हे, चल निकल। बनावे वाला चल, चल निकल, तेरी गोली, गोली, सर मारी पहले। चल निकल, चल निकल, चल निकल, चल निकल, निकल, भाग, भाग, चल भाग, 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 चल भाग, मिस्त्री, तोरे तो, हट, हट, चल भाग, ए, तोरे चल घर चल, चल घर चल। ए, बाबू, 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 ए, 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 अरे, अरे, ए, ए, तो साहब मिस्त्री, मार साले के पकड़, मार, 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 भाग, भाग, भाग।